नदी गाड़ू दहिजरू के नाती मुँह फुकौनो हमके भेज देन गोहूँ काटे बिना खेते में, अपना माई बहिनी के संगे परपंच करत होइहैं। Hello, excuse me. Hello, भाभी जी। कवन है रे? अरे, हम दुल्हा। त हम का करी दुल्हा? भाभी जी, दुल्हा के जरूरत बा आपके? नाही, हमें दुल्हा के जरूरत नाहीं बा, जाना। एक त नदी गाड़ा खुदे वैसे हमार दुल्हा बाटे, उ तो फर फरे नदिया गाड़ा। हाँ तो भाभी जी, हमार इस्तेमाल कराई। का? मतलब हमके यूज कराई। ई बताओ, शेरवानी उरवानी पहन कहाँ निकला है? आजकल जान तू मनइन केतनी छोरिया बा कि तोहसे का बताई। आजकल कटवही बिनवही चलत ना गोहुए के। हाँ, हाँ। त हमरे पास एक स्कीम बा। कैसन स्कीम? जैसे गोहूँ कटवावै, गोहूँ दवावै, बोझ बनवावै, कोई भी काम करवावे, कोई ए टू जेड। और कुल बोझा उठाए घरे तक पहुँचाए का? सब काम कइ के दे भौजी, सब काम के। हम नंबर वन दुल्हा ही है एरिया में ऐसन कि जौन सारा काम करी थे। तो ओकर कितना चार्ज हो? ज्यादा ना भाभी जी, 500 रुपया रोज। 500 ला तो है ना, लेकिन चल तोके हम 300 रुपया दे देबे। अरे भौजी, इतना क्यों रेट कम करत है? आय, आजकल हमरे जैसा करतबी दुल्हा कतौ मिले न, जे बोझो बन्हवावे, गोहुओ काटे, थ्रेसरो लगावे, यहाँ तक तोहार साड़ी लुगा सब कछारब हम। चल ठीक बा, खियाए पियाए के 350 देबे। अरे भौजी, देखो। ए, अब ऐसे कम, ऐसे ज्यादा ना हो पाई। 350 में करे को तो बोल। अरे यही रामलाल के पतो। हाँ। हमें 3 दिना तक व्यापारिन है। हाँ। 320 रुपया प्लस सवेरे नाश्ता और खाना, चाय, बीड़ी। हाँ, तब बुड़बक, हम तोके 350 कहत ही, ओ खियाई पियाई के। चला भौजी, तोहार वाली बात बा, 10-20 रुपया ज्यादा ही दे देबू त कवन है? अबे साले। देखा, करे को तो कर, नहीं तो निकल ला पहली फुर्सत में। चला भौजी, कई देत हई, कहाँ मना करत हई? हाँ, तो काम पे बैठ जाओ, हम जाते घरे तोके बिना पानी और बिस्कुट आने। हाँ, ठीक बा भौजी। और सुन, जितना बोझा दिखात है ना खेते से लाइन से, पूरा काट के, बांध के सीधा घरे पहुँचाए दिए। हाँ, ठीक बा भौजी, जा तू। हाँ, काम अच्छे से कर।